जिज्जी देखो, ठंडी आइ गए, लेकिन तापे वापे गुजर बसर है नाही। धनतेरस नकचान है, चले का है सामान लावे कि नहीं चलबो? अरे तू तो ललका टेढ़े बोलत ही, लागत है जैसे लाठी मार दियबो। जाए का है तो चली जाओ, जानियो। हम तो कहित है हाथी घोड़ा लइ लिहो, चूरा लइ लिहो, 2 किलो बर्फी लइ लिहो, और गोला तमाशा लइ लिहो लड़कियन खरती। नहीं तो जो लड़के जइहैं लावे तो 500 रुपया मंगिहैं, 500। का करी, बजरिया बड़ा दूर है अम्मा, चलत चलत हम थक जाइत है। यक्को बैटरी वाला रक्सवो नाई मिलत है कि हाली चली आई बैठ के। जिज्जी हो, अब की दखिनहा का नाई बलावा जाई। बजारी में उधार मांगे लागत ही, अब कहिए घरे दइ दियब, लेकिन देती नाही, बहुत चालाक ही बहुत। और सामान लेवे के चाही कुली है। मने कब्बो हम दखिनहा का बलाइत है, तू ही तो जाती हू, लहरका लगाई के आवती हू कि चलो चले का है बजारी सामान लेवे। नाही जिज्जी, ये शायद अपने दुश्मने के साथे दखिनहा रहत ही, तो ना हम बलाई और ना हम उनके साथे सामान लेवे जाबे, उनके साथे बजारी। जो कौनो है उनके झोरा बोरा ढोवे का होई तो लइके चलू नौकर बने खरती उनके। अरे आग लागे जाए दादा, तोहरहू सबके पता नहीं का बोले चाल रहत है दादा, पता नहीं कब झगड़ा कइ लियत जाते ही। लगाई जब हम लिपस्टिक, हिलेला पूरा डिस्ट्रिक्ट, जिला टाप लागित है, जो जिला टाप लागित है, कमरिया, कमरिया करेला पलाप, लालीपाप लागित है, कमरिया, कमरिया करेला पलाप, लालीपाप लागित है। ओ देखो, नाम लिया शैतान हाजिर। दखिनहा तोहरे बात हुवत रहा, और तू आई गयू दादा। हे जिज्जी, धनतेरस आवे वाला है, चलो बजारे, चलो कुछ खरीद लेवा जाए बर्तन भाड़ा। चलो बहिनी, भले आयु बलावे, चलो। अरे चाची, हम तो कहित है, यह कुकरवा लइ लियो, सबसे बढ़िया है। अरे भैया, हमरे कुकुर है, हम का करब कुकुर उकुर पाली के? जान लियो, यहर से कुकुर आवत है, एक झपट्टा मारि के रोटी उठाए लइ जात है, वहर से आवत है, लइके चला जात है, एक झपट्टा मारि के। और हमरे एक ठो बा बहुत है कुकुर, अब हम न लियब। अरे जिज्जी जाओ भला भाई, वो सीटी मारे वाले कुकुर के बात करत बाटे, जानी कुकर का। अरे भक भतार काटिन, यह उमर में सीटी मारे वालन के कौन जरूरत है हमें? अरे हमारे जिज्जी, हम तुम्हें काव बताई दादा। नाही नाही दखिनहा, तू हमें कुछ ना समझाओ, कुछ ना समझाओ, छिनरई वाली बात। अरे चाची, बढ़िया दाम लगाए दियबै, लइ लियो यह। नाही भैया, हमें नाही चाही, हम दाल 2 घंटा में बनाई लेबै, जाने, लेकिन हमें सीटी मारे वाला छिनरा बर्तन नाही चाही दादा। अच्छा, ई बताओ भैया, ई बताओ कि भगोनवा कैसे दियो? भगोनवा के ठीक दाम लगाए लियो, तो यह भगोनवा हमें दे दियो। अरे कुकर लइ लियो चाची, तोहर बहुत फायदा है जानियो, ईंधन के बचत हुई, गैस के बचत हुई दादा, बर्तन कहूँ छिनरा हुवत है। हे भैया हे, हम ई कुकुर उकुर में बनावत बहुत डराइत है दादा, ई खतरा वाली चीज हमें चाहबे न करी दादा। हमरे सब का नाम है, ई बगलिया ई एक ठो जनी बाटी पुरबहा, हमार सबत हुए, वह दादा बनावत रही, और वनिके दागी गए दादा, छपरवा उपरवा फाड़ि के बदना में उड़ गए रहा कुकुरा, और बगलिया भगोना में भात बनत रहा, वह उड़ाए लइ गए अपने साथे। अरे तो ठीक से नाही मजबो धोइबो तो का नाव है दगबई करी। अरे जाओ भैया, कातिक महीना भिरही महिया खाए का मुँह तो धोई नाही मिलत बाय, बर्तन के धोई हो? हम तो हफ्ता हफ्ता भर ना बर्तन माजी तो ना चूल्हा सैंती, वही बनावा करी थे। चटपट मुँह धोए लीन जाता है, जूठ लागे रहता है। ऐ कवन तोहार मुँह है बड़ा सुंदर है कि धोओ और चाहे ना धोओ, कुल बराबर है। के तोहार गोबरा उलाए से मुँह धोवे जाता है? हे ललका जीजी, चुप्पे रहो, जान लियो, बजारी में तो पटकी के पटका ना करे के पड़े। बड़की जीजी समझाए लियो ललका कहियन, हम नाई सुन्नर हई तो अपने लिए, ये सुन्नर हई तो अपने लिए। हमें जबै हुआ है तब्बे बिचकावत ही, अब्बे हम यही पटक के झोटो इनके उखाड़ डारब। अरे चुप रहती हूँ दोनों भतार काटो लोग, जहाँ जाती हूँ वहीं अपन जात जनाए रहती हूँ, नास भय नहीं कर। और कौनो बर्तन नाई है भैया, हम तो कहत रहे कि एक ठो हमें डोलची दे दिए तो। भाई, हमरे दुकानी पर सब कुछ है, जवन चाहबो तवन मिल जाई तुहैं। तो भैया एक काम करो ना, हमें चार ठो पलेटा दे दियो, हमरे यहाँ बहुत टूटत है। अरे बच्चा, कवन मेर तू भात चलावत हियो? अरे भैया, हमरे के खाली भतवे नाई चलावा जात है, यही से मनयवन का चलाइत है हम। हे भैया बहिनी, ई तो बहुत हरहट मेहरारू लागत ही। सब लई जात है भात चलावे खरती पलटा, अउ लई जात ही मनई चलावे खरती पलटा। बहिनी, खाली पलटवे नाई है, बाकी कुल मिलत है। हम हिंसा के विश्वास नाई करित है, हम गांधीवादी है, गांधीवादी। नाही भैया, हम हई सुभाष चंद्र बोस के विचारधारा के मनई। यही के नाते हमार तोहार पटरी नाही खाई। चल रे ललकी दखिनाही, कहूँ और देखा जाए। सही कहू जिज्जी, पहिले चलो फुलकी उलकी खाए लेवा जाए, तब खरीदा जाए सामान। दादा, मन बहुत कहत बाटे खाए का, जीभ एकदम लपर लपर हुअत बाटे। अरे जिज्जी, ई झुनकू के बप्पा हुआँ खड़ा बाटे बड़े जने। हाँ, वही दहिजरी के पूत तो हुए, लेकिन ई बगलिया के हुए, ई तो पुरबहिया भतार काटी हुए का? बड़की जिज्जी, तू तो कहत रहू कि बड़े जने गए आलू बोवे, और ये तो पुरबहा कहिया चाटे फुलकी खवावत है। अब तो हमार दियह जरी गए ललका दखिनाही। अब तो यह मन कहत है कि इन्हें पकड़ी के यहीं चढ़ बैठी और मारत मारत धनतेरस जगाए दी। अरे जिज्जी, ई धनतेरसियो जगाए जात है दादा। अरे जैसे दीपावली सब जगावत है वैसे धनतेरसियो जगावा जात है, जानियो। अच्छा रे बड़की जिज्जी, यह चुप रहो, जवन कहे का होई तवन घरे कहियो, नहीं यह बड़ी बेइज्जती होई, जानियो। नहीं नहीं, एक दाई पूछ ली कि यह का करत हो, कवन मजा मारत हो? हाँ जिज्जी, लेकिन मारी वारी ना। ए झिनकू के बप्पा, ए, मने सुनते नाही, कनवा में खूंटा पिए ले हो का? अरे हे जिज्जी, हो देखो कैसे हाथे में हाथ डार डार घूमत है। बताओ, तनिको शर्म लाज नाही लागत है इनके लोग के। देखो, कुल लाज शर्म धोए धाए के पी लिहिन। का भौजी, हम्मे गोहरायु है? भौजी, मने हम तोहार मोटकी हुई, इहे बतावे का परी हम्मे कि तू भौजी कहत हो हम्मे? नाही नाही भौजी, बतावा जाए आपे, हम्मे गोहरावत हिउ, तो आपे का तो कहब, और के का कहब? का करे का गोहरावत हिउ, बताओ? हे ललकी दखिनाही, लागत है ये झिनकुआ के बप्पा ना हुए का? ये तो हम्मे भौजी कहत है दादा। होए सकत है जिज्जी, ऐसे फिल्मियों में कब्बो कब्बो डबल रोल मनई देखात है, गलतफहमी होई जात है। तो होए सकत है, वही ना हुए। अरे दोनों जने तो है मेहरी भतार, दोनों जने का डबल रोल हुए भला, पुरबहियो का। अच्छा हे जिज्जी हे, पुरबहिया बुलाओ। हे पुरबहा हे, यहरिया आओ, यहरिया। आए बहन जी, ये आप लोग मुझे पुरबहा क्यों कह रही हैं? पहचानती हो हमें? हे जिज्जी, लागत है घमवा के नाते हमरही लोग नाही चीन्ह पाइत है का? मने ई बताओ, तू हमार बनवारी ना हुओ, हमरे मर्देव के सकलिया तुही से मिलत है। ए बहिन जी लोग, अबही हमार नई नई शादी भय है, हमें झिनकू के बप्पा काहे कहत हू तोहरे लोग? ये बाबू, हमही नाही चीन्ह पायन भैया, हमसे गलती होई गए। हम जानी हमरे का ना है झिनकू बप्पा हुओ तू। हे भैया बहिनी लोग, अकेल लगाए लई गयन भैया, नाही अब बजरिया में कूटी डारत और बेइज्जत कर डारत ई हथिया हम्मे। इहे हुए रे ललकी दखिनाही, तनिक घरी में धोखा होई जात है, तनिक घरी में। हे जिज्जी, बेइज्जत होवे से बच गवा गे दादा। अच्छा हे जिज्जी, चलो भाग चला जाए अब घरे, देर हुअत है। अरे भैया बहिनी लोग, जो बनवारी और मोटका का ई वीडियो पसंद आए हुए तो चैनल का सब्सक्राइब ना किहे हुए भैया, तो तुरंते कइ लिहो।